डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बहुत परेशान हैं डॉक्टर साहब। हाँ। हड्डी सबे कमजोर होइ गई है, बड़ा परेशान है। कुछ ऐसी दवा दो, हमरी हड्डी एकदम सरिया तन की मजबूत हो जाए। सरिया तन की? सरिया एकदम, मतलब सरिया बना दो, पान सूत के सरिया मजबूत। पान सूत की? हाँ, कुछ दवा ऐसी लिख दो डॉक्टर साहब। रुको। हम बहुत परेशान हैं। हमका दुइ दाँव सड़वा पटक दिए तो हड्डी हमारी टूट गई, हम हड्डी मजबूत कइके सड़वा हाँ या ले और या खाए रोज। अब रोज सुबह शाम। ई ते हमरी हड्डी मजबूत हो गई। हाँ। हमका सड़वा पटक दी ते हो नहीं टूटी है। हाँ, नहीं। हाँ, हम खेतर में सड़वा हाँके गए, दुइ दाँव हमका पटक दी, दुइ दाँव हमरी हड्डी टूट चुकी है। अब किल हमका आइस टिकिया लिखे हो। हाँ। हड्डी हमरी मजबूत हो जी है। हाँ, बढ़िया। खा लेबी का हम? हाँ। ठीक। कै रुपया डॉक्टर साहब भेद बा? 500। 500? हाँ। अरे, बहुत अच्छी, आपके हड्डी कबहू ना टूटी। चलो, कोई बात है, तब फिर हड्डी टूट गई रहा तो 2000 लाग गए रहे, 500 में हमार हड्डी एकदम सरिया हुई जी। लेकिन याद रखियो, अगर सरिया नहीं हुई, हम रुपया ले ले आब। हाँ, हाँ। हमका जाने तो कौन है, हम पूछ लियो हमरे गाँव में यहाँ। हाँ, हाँ। ठीक, हम यह दवा खा लेबै। और खाए के बाद आइबे कि नहीं? हाँ, सब कुछ हो। ठीक, ठीक, ठीक। और हम सब यह दवा खा के अपनी हड्डी मजबूत करके तब सड़वा हाँके जाबे। ठीक है। ठीक, देखे, आजो सड़वन हमहूँ देख ले। ठीक है। अरे यार, ये तो दिमाग खा जाते हैं। कोई बात। अब सड़वो के यहाँ पता चली, गोहूँ हाँके में यहाँ जाई तो उनका सड़वो भगावे, उठाए दुइ दाँव हमका पटक दीहिन, हमरी हड्डी टूट गई। अब हम डॉक्टर तने बढ़िया हड्डी मजबूत करे वाली दवा लायन है। अब सड़वो याद हनकब तो कस के है नहीं। कैल्शियम के टिकिया दीन है हड्डी मजबूत करे वाली, और खइबे और तके मतलब सड़वो तो खूब भिड़ब। अरे यार, गिर गए, या खाले गिर गए, अरे आई, यू का है? या तो खाले गिर के टिकिया टूटि गवे, हैं? या कैल्शियम के टिकिया दुई टुकड़ा में होइ गए। पिछली बार हमरी हड्डी दुई टुकड़ा में होइ गई ना, और डॉक्टर कहत हैं, "इते तो हमरी हड्डी मजबूत होइ जइहैं।" हे भगवान, का हम बताए, या टिकिया टूटि गवे, ई का मतलब डॉक्टरवा हमका ठग लिहिस। हमका कैल्शियम के मजबूत टिकिया कहि के दिहिस, और या दुई टुकड़ा में टूट दे, या दुई टुकड़ा होइ गए। अरे, लेव, तीन होइ गए। का बताए, हमका ठग लिहिस, 500 रुपया लिहिन। आज डॉक्टरों के हाल नहीं। हम यहाँ खा के सड़वा ते चले थे, सड़वा तो हमरी भैया हड्डी पसरी तो भाई बराबर कइ देत, ये ठग लिहिन। चलो आज इनका हम देख लिया, कहाँ है? यार, सर्दी वर्दी हो रही, कोई आ तो रहा नहीं है। डॉक्टर जी, नमस्ते। नमस्ते, आइए, बैठिए, क्या प्रॉब्लम है? डॉक्टर जी, खांसी आ रही है। खांसी है, थोड़ा पीछे घूमिए। ठीक है, लीजिए। आपके फेफड़े बंद हो गए क्या? हाय मेरा, सॉरी, माफ कर दीजिएगा, मैंने लगाया ही नहीं। थोड़ा सांस लीजिए। बहुत अच्छा बज रहा है। ठीक है। आप कुछ पीते वीते नहीं हैं क्या? नहीं। तो सर्दी लग गई है आपके। रुको, मैं आप बहुत अच्छी क्वार्टर लिख रहे हैं, ये जरूर लेना। रोज सुबह शाम दो दो ढकने, खाने के बाद दो ढकने ये लेना। और ये अगर मन करे पीना तो ना पीना, उसे रख लो, और ये टूटनी नहीं चाहिए। ठीक है। और ये अगर ज़रूरी नहीं है पीना, पर वो क्वार्टर ज़रूर पीना। अच्छा, अब हमारा फीस दीजिए। कितने रुपए हो गए? 500। 500? इतने सारे? अरे, आपको हमने इतनी अच्छी क्वार्टर की दवाई दी है, तो आपको इसके पैसे इतने वो करने ही पड़ेंगे। फीस लाओ। अच्छा, लो। लो भाई। ठीक है, नहीं। अब भाई जी, हम चलते हैं, ठीक? हाँ, ठीक। ऐसे मुर्गे और आए रोज, पैसा वैसा बने अच्छे से नहीं। अरे यार, और सर्दी नहीं हो रही है, कोई आ नहीं रहा है, और सर्दी हो रहा है तो और लोग आए। डॉक्टर साहब अंदर हैं? डॉक्टर साहब? हाँ। ऐसा हमका बताओ, का? हम टिकिया के नहीं भूल लावे की हम। हाँ। हम तो टिकिया लाए। अब है तुम देखो, रुक जाओ, तुम बैठ रहे हो, जाओ ना। हम अबे आ रहे हैं, तुम बैठो यहाँ, अबे आ रहे हैं। ठीक है। का भा इनका? अरे कुछ करा ना कैसे। कल हम दवा ले आ रहे हैं। हाँ। हमका जान तो कहबे के हो? हाँ, हाँ, जान। हमरी हड्डी कमजोर हो गई ना। हाँ। यू देखो। हाँ। यू का है? ये वो है कैल्शियम वाली टिकिया है। या कैल्शियम के टिकिया है, कह रहा हूँ, इते तो भी हड्डी मजबूत हो जाए, कहूँ टूटी है ना, एकदम लाठी बन जाए, सरिया। हाँ, तो बनबे करी है। ई का हम जब खाए लागे, पुड़िया तो निकाले नहीं, भुइमा गिर गवे, हाँ। पट तने दुई टुकड़ा में होई गवे। या जब खुदे दुई टुकड़ा में होई गए, तो हमार हड्डी कितना मजबूत करी, पहले तुम बताओ। हमका लगा तुम बौखल समझे हो का? अरे दवाई आए है तो तुम जितना पढ़ाई किए हुए, उतने ज्यादा हम पढ़े न है। हम पढ़े नहीं के कबहो, लेकिन हम उतना जानी थे। जब यह टिकिया ही पोढ़ी नहीं है, तो बताओ हड्डी कितना पोढ़ी करी, पहले बताओ। अरे, हे तर की दवाई आवत है। ये तर क्या आवत है? तो सरिया टूट जाए भला। ठीक है, कल से हम तुमको सरिया वो सब देबे हुआँ। कहाँ पढ़े हो तुम बताओ? डॉक्टरी तुम जहाँ किए हो, तहाँ किए हो, हमका डॉक्टरी दिखाओ। टिकिया हमका मजबूत दो, रुपया हमार 500 लौटारो, कल लिए रहो तुम। हमार दाम तुम लौटार दो आज। ना हम तुम्हार डॉक्टरी सब झाड़ दिया भाई। हाँ, ये तनके बाद को आज के बाद इनकी टिकिया न देहो, नीक टिकिया लिखो तो लिखो, हमरी हड्डी कमजोर वैसे है तो हमका कमजोर टिकिया दे दो। कल ते हम देबे तुमका सरिया वरिया। हाँ, हम कल लेबे, कल हमका तुमका पोढ़े दवा बढ़िया लिख के रखो, जो हमरी हड्डी एकदम सरिया बढ़िया। हाँ, हाँ। जान गयो, हमका पहचान गए होबे करे हो। हाँ, हाँ। न पहचाने हो तो हम पहचनवा दे। हाँ, हाँ, हाँ। आज के बाद इधर का कोई ठगेउ ना। ठीक, ठीक, ठीक। डॉक्टरी चले नहीं दे। हाँ, हाँ, हाँ। हमका जानत नहीं हो तुम। ठीक, अब हम कल लेबे, कल हमका दवा लिखो। ठीक? ठीक, जय राम। हाँ, हाँ, जय राम। हाँ, हमारे तन के लोग कभू ना आवे। ऐसे लोग आते रहेंगे तो फिर क्या होगा? हमसे वापस पैसे लेते रहेंगे, हमको कुछ और भी बनाना पड़ेगा विधि। और पैसे मिलेंगे।